हिलोगे तो घंटो हिलोगे। का बे, यहाँ सुबह सुबह देह तोड़त चला आवत है फालतू है। दिमाग खराब ऐसने है तो पगलाई करत है। देह हो तोड़ ले यार, अब सबेर, अब समझ ला भोरही टाइम जनात है। आ यही तब देह हो तोरा भैया, थोड़ बहुत में कहता है देह तोड़ता है। सुबह सुबह कहूँ देह तोड़ा जाता? अच्छा छोड़ो का बे, लऊ तई, छोड़ो का। अब ई बताओ, जौन हुआ जौन यार, मिले जात रहे, का भा हुआ? सब नाश होइ गया यार। का भा? सब ओकर बाबू अरे सब जान लेन साला, बहुत बुरा मार खाई के। अरे? हाँ। पिटाई गए? तब का? अबे बतावा चाहत रहा, चलते हूँ ऐसे देखते हूँ कौन रहा सार, कैसे पिटाई गए तबे हमसे तो बताओ चाहिए तोका ना। तोका देखते ना, तोका खा जात कच्चा है। सही बता। हाँ। काहे बरे? इतना भारी रहा हूँ। सही? हाँ। अरे यार, तुम ई का हिस्सेदार चला करे हुआ, कहाँ चला करे जो हुआ इतना भारी मने? बहुत सेठ लड़की रही हूँ। हाँ? हाँ। सेठ के? हाँ, आराम से। अब ससुर थार रोड से आराम से घूमे। अबे एकदम लहाई ले चाहिए तोका, इसे पूरा एकदम करोड़पति अरबपति हो जाते हैं। का सड़ुआइन है का तुरंते लहा ले? फिर यार, उ पहले समझ, अब ओका फंसाउता धीरे धीरे, और ओके बपवा सेट कर लेता, हमका लिया चलता है यार, तनिक डील करी तो ओकरे बाबू के। बपवा करना तनी मूड़ी में नहीं है। सही? हाँ। अबे तई कौन मूड़ी से कम हबे? मूड़ी यार तुरंते पकड़ा था, अंदरवा से घुसत रहे ऐसने। हाँ। तुरंते ऐसे कलरवा पकड़ ले से। अच्छा। हाँ। ए, हम तोरेन पकड़े से डेराई गए बे, उ कितना हाथ पकड़ी हुई बे? ऐसे पकड़ के उठा गए से। सही? हाँ। बैठ, बैठ। बैठ, नहीं तो किरदार में घुस जाबे, हमहिन कबहीं पकड़ के उठाए देबे, त का करब हम? खराब है। सही कहा था, हाँ। तोर मूड खराब है, बात करे लायक नहीं रहा। बोला जाए दे, अब आहा मिला, आहा बतिया लेत ही। तब फिर कैसे, अब दूसर फिर कैसे करबे? अब दूसर का ढूंढब, जैसे बाजार नहीं रहा के, हाँ। हर सब्जी दिखात रहा था, हाँ, हाँ, वैसे बाजार में जाब, हर माल दिखात रही। अमेजिंग। वाह, बे लाला, एकदम क्लियर ताली दे। काम, क्लियर वाला काम करिए। चल फिर हेर बाजार में तगड़ा वाला एकदम वीआईपी पीस, एंटीक पीस मिले छे, हाँ। एकदम एंटीक। एकदम चकाचक माल। हाँ, हाँ। क्लियर। ऐसे मन कहे मन से लपट जाई। मार ऐसे धान ना लपट, समझा था कि नहीं? हाँ। नहीं तो कहते हुआ लपट जाता हुआ। ढेर दिन हो गया यार। अरे तो ढेर दिन हो गया, फिर पिटाबे, बुद्धि हो जी हरियर। अब की हम अपने चेलों के साथ ले चलेंगे। समझ लो फिर। अरे जो हम नहीं, 1 घंटे नहीं, 5 मिनट में ही काम खत्म कर देते हैं। अब की ऐसे ही लेंगे। हाँ। हाँ। जान ला फिर। हमरे पास बहुत मनई है, उनका 5 मिनट में हिला दे। का मनई है? देखे, पिटाए के सारे कहा था चला या कहा था मनई है। मनई होते न पिटाए के होते। ओ, अकेले का रहे। अकेले का रहे, हाँ। का जरूरत रहे अकेले जाए के? उनकरे भाई हो रहे हैं चार पाँच ठे। जावा जी कर, बुलाए लेवा कर। तू कैसे आवत, ओका पैसा उसा देई। हाँ। तो गए, ओकर बाप से चाय पियत बैठा रहन, गुड़ बाबू है, तीरा सार। कहा ताई कस हो, कहाँ अंदरवा घुसा जाता? हम के जाते कूलर बनवाए। हाँ। कहन भोसड़ी कूलर बनाते हो? अरे! ऐसे गरिया दिया। अच्छा। हाँ। तब तो यार बड़ी आफत होई गई। हाँ। तोका गरिया दे। हाँ। तो तय पे कैसे सुन ले बे? हम के अपने औकात में रहो। हाँ। न तो चूर कर दे साले। चूर कर दे। हाँ। चूर, चूर का तुहिन के चूर कई देहे सरवा। जब 55 जने रही हैं, ये पावर कितना संभारी? हाँ, यहू सही कहा था। चला अब आगे देखा जाई फिर। ठीक है, चली। हाँ, हाँ। अब आगे देखा ओखा फिर और आगे देखा व्यवस्था। यार तो बियाह पड़ा रहा यार। हमार बियाह पड़ा रहा। सुने तब। झूठा ही बेटा, ये अफवाह ना मारा कर। गाँव देश में पूरा हल्ला मार देबे, चार मनई नेवता मांगे लगी, हाँ? हाँ। बेटा, हमहू से पिलबे त घंटो हिलबे। हमसे हिलबे त समझ लो पूरा चूर हो जाबे। तब का चाहता हा? अब ही मार हो जाई। कैसे मार हो जाई? मार हो जाई। कैसे हो जाई? अब नदी बही ही, नदी ही। नदी नहीं, ये समुद्र बही खूने से। पूरा ऐसे नदी बहाऊ। अब फोन करब तुरंत ही एक खोर। का ठीक फोन करबे बे? बहुत ठीक। देख बे, तई गाँव देश मनई आटे, दोस्त यार आटे। ई सब ना कर, समझे? हाँ, हम सोचा थे गाँव मनई है, का है, तब तो लड़ी, तो ज्यादा टेटा आता। तई बे, मैं तोसी बात ना करबो। भाई, मैं हाथ जोड़ते ही तई जा भाई, तई जा। अरे, तई जा। जा यार, जा, जा।